सुबेरे संझा भर बैठा रहो, बोहनी ना है। ए? देखो, जो कोई आइगा तो बोहनी होइ जाई। कहाँ, कहाँ, कहाँ? अरे, जाई, जाई, सर, शौचालय ना। अरे, तो सुनो, ऐसी स्कीम है, पहले सुनो। स्कीम रुकी हो, पहले अरे, बहुत देर लाग। ऐसी तो, अरे, फ्री का सामान है। अरे, फ्री नाहीं, लेकिन पहले सुनी हो। सुनी तो हम, पहले सुनो हमारी स्कीम। हाँ। ऐसी हो, सुनो, अगर वहाँ आए, हाँ। पानी अगर वह कहीं यूज करबो भैया, हाँ। जैसे वह कहीं अगर हमार पानी यूज करबो, तो जल्दी अलग से चार्ज करी। रुकाओ, तू वहीं छत का है। आयो रे माँ। तुम लोग भर लेते तो बिल पे चलत हो। तो बताओ, जल्दी बताओ, स्कीम बताओ। पानी अगर हमार यूज करबो, तो हाँ। अलग से रेट लागी। हाँ। हैं? और अगर पानी भर के लेके अइबो नलका, तो ओके अलग से रेट लागी। हैं? हाँ। अलग से रेट लागी। तो कौन वाला, सस्ता वाला चाहिए कि महंगा वाला? सस्ते वाला दियो फट से। सस्ता वाला? हाँ। तो फट से अंदर पानी भरो हाँ। और फट से जाओ निपटो। समझे? और सुनो, तुरंत, तुरंत जाओ, तुरंत आओ। हाँ, तत्काल आओ। हाँ, तुरंत। पानी भर लियो, पानी भरो तब जाओ। भरे पानी, भरे। भरे हो? हाँ। निकल तो जल्दी। अरे रुका रहा 2 मिनट। जल्दी निकलो, आओ कस्टमर आई है भैया अब। अरे तो आई नहीं है। हाँ, कस्टमर। का भैया, बंद तो है। मछलियाँ आई, मछलियाँ आई लागत। बंद है, बंद है। अरे सुलभ शौचालय है ना? हाँ, हुआ है भैया। कै रुपया लेत भैया? कौन चीज? अरे, कै रुपया लेत हो? का करबो, पेशाब करे के फ्री है। तो हम पेशाब करबे। पेशाब, ऐसे कस के हम मालिक की तो पेशाब करबे। तो पेशाब लागे तो पेशाब करबे। तो हम तोरे साथे चलबे। साथे काहे चलबो? साथे में चलबे, तब हमें कौन पता कि तू पेशाब करबो कि? पेशाब करे है। ना, हम नाहीं मानी थे पेशाब करे। अरे मनियो तो काहे ना भाई? तो हम साथे चलबे तो आओ का? ये तो कोनो बात नहीं भाई। सुन लो, पहले हमारी स्कीम है, अगर पेशाब करबो, हाँ। तो ओके फ्री है। हाँ। हैं? और अगर लेटरिन करबो, तो ओके चार्ज पड़ी, लेकिन ओके वो है, कुछ स्कीम नाम होगा। कौन स्कीम है? अगर पानी हमारी यूज करबो, हाँ। तो ओके अलग रेट है। अच्छा। ठीक? और अगर बहिरे से पानी लेबो, तो ओके अलग रेट है। ठीक? तो बताओ कौन स्कीम चाहिए? हमें पानी लाके आयो, देबो। हम देबे? और का? तब ठीक है, तो ओके ज्यादा चार्ज पड़ी। कै रुपया लेबो? अब ओके तू 250 रुपया दे दी। ठीक है, पानी लेके आओ। अब हम लाई चाहे जे, चाहे ले लो। हाँ, अब हम लाई चाहे जे लाओ, तो आ जाओ। लाओ। ओहो यार। काहे? अरे एक आदमी है वहाँ अंदर यार। हाँ, तो निकालो जल्दी से। अरे होई का भैया? हाँ, बस आए, आए। तो जल्दी निकलो, हाँ। कस्टमर है यार। हाँ, हाँ, हाँ। बड़ा सुकून मिला, बड़ा सुकून। लाओ, पानी लाओ, बड़ा पानी लाओ। सुकून मिला। पानी लाओ। तू चलाओ, हम बड़ा सुकून मिला। हे, चल, इधर चल। कहाँ चल? का है? कहाँ चल? कहाँ चले? का भा? और चल, पानी लाओ। पानी? पानी लाओ, पानी लाओ। या। हाँ, चल। होइगा? हाँ, होइगा। हाँ। जीव कचवाया है। अब फट से निपट के तेका सबसे अरे, तुरंत आई है। हाँ। अरे, जल्दी लौट के आयो। अरे, का करत हो यार? ये डगत का है? अरे, तू चुप बैठ रहा यार, 2 मिनट। यार, तू भैया, तू असकरो निकल आओ। अरे भैया, निकल आओ बहिरे तू। अरे, जब अरे, अरे, दवाल चिटकी जात हूँ, पता नहीं का गड़बड़, गड़बड़। अरे यार, जब हम मौसम बना थे, तब तू यहाँ लग जाते तो। घर लाना चाहिए थे। और का? अरे, दवलिया चिटकी जात तो है। पैसा नहीं है भाई। अरे, तो पैसा जो है, तो मेरे घर आई देबो यार, फिर हमें काम नहीं है। बैठो चुप, 10 मिनट में आई। जल्दी निकलो यार। तो बड़ा भैया घुस गया है वहाँ। भैया यार, तू भैया निकलो बहिरे, निकल के आओ यार, निकलो बहिरे। भैया, निकल के आओ बहिरे। अरे यार, दवाल चिटिक गया यार, फाट जाए भैया दवाल। जीव कचुआ दियो तू। बस, बस, 10 मिनट रुको, बस आए। कहाँ, कहाँ? फिर तू अब आयो तो रहा यार। का पता नहीं कहूँ घूरी आवत हो, कहाँ कहूँ बरही रही जो रहा, फिर पाव के चार नहीं हो गए। वो हम जाइत है। अरे रुको, हे, अब हो जाए, जात है। जाइत है, जाइत है, जाइत है। होइगा, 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 होइगा। यार, ओकरे कच्छा महंग होइगा। हमार कस्टमर यार भड़कत है। निकरो वैसे। या का होइगा?